तू हमसे कितना प्यार करता? अरे बहुत, तोरे खातिर हम कुछ भी कइ सकित है। तो आज हमरे खत्ती 2 बीघा खेत हमरे नामे होए चाही तो चाही। तो खेत कहाँ ले? वैसे कहूँ खेत कहूँ परा रहत है। हमें अगर आज 2 बीघा खेत न देहो, तो हम दूसरे के साथे चली जीबे। अरे यार, ई मेर काहे कहत है यार, जाइत है अब। अब तोहरे संझा कहे तोहरे नामे रही 2 बीघा। हाँ, तो हुआ ना, तो अइहो संझा के हमरे घरे पे अइहो ना। लइके आयो, हम उनके बगिया ठीक से देखे थे, उनके का नाम है, उनका नमो ना याद है। करेला प्रसाद। हाँ, करेला प्रसाद के बगिया ठीक से देखे थे, उनके लड़का उठे रहत है। उसे बता दे, जैसे देखे उनसे पूछ के आयो, हमसे जुड़ते बतायो। अगर ना लाओ तो तुका जुड़ता हो, हम तुका छोड़ दे, ठीक है? जाओ जल्दी जाओ, जल्दी, जल्दी जाओ। जाइत है आज खेत चाहे जहाँ। हाँ, तो जाओ जल्दी, जल्दी लेके आओ खेत। चाहे जौन करे के पड़े आज। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक, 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 ठीक। चाहे जौन करे के पड़े आज खेत लेके। देखात नाई है। ला यही खेतवा गोड़ कब्जियाइ ली। जियो। जल्दी जल्दी का कइले। होई जे हमार। ई खेतवा में हमरे के के गोड़त है? ओए, ई कहाँ गोड़े रहत हो? कहाँ गोड़े रहत हो? खेत हमार होए हो, तो गोड़ी के तू गोड़ी हो? 4 बीघा है, देखो हुआँ से। हमार मेहरारू कहिस आज खेत लइके तब जाबे। हाँ। हाँ। तो दूसरे के खेत कब्जियाइ ले हो। दूसरे को जाए, हमार खेत ले जाए, मतलब हम। तो मेहरारू तोहार कही तुका चलो बेच लाई, तो तू का बेच लई हो? और नहीं तो का? हाँ, हमें बेच लई हो। अरे, एक बात बताए दी थे, ज्यादा हुआ तो मार दे, फरवा जूते गटाई उतर जी, अलगे होई जी। हमार हो, हमार खेत हो, फरवा पकड़े हमार तू। हमार 4 बीघा है, तुका अब खंदर दिया भाई। पर अपने बप्पा के अम्मा के बुलाए लावत हन, हमार गोड़ेदार थो, हमार कब्जा कइले हो। तो जाओ बुलाए लाओ। जात हन। हम अकेले काफी हैं, काट सबका बहाई देंगे। तू बहाई दे, बुलाए लावत हन। नहीं, ना जी हो तो का करबे करियो, काट देब अकेले हो। भाग गया चुप्पे। अला गोड़ी मार खाई तब देखा जी। न लइके जाब खेतवा तो घर ही मार खाई, तो इसे नहीं किए ना मार खाई ली। मार खेतवा गोड़ेदार था। ए, खेतवा काहे गोड़ था रे भाई, खेतवा काहे गोड़ था रे? हमार मेहरारू कही थी, आज हम खेत लइके तब जाब। अरे मेहरारू को तो हमार खेत लइके चले जइहो। ई से हमें मतलब नहीं है कि तोहार हो कि उनके हो, हम ही नहीं जानी था, हम अबे खेत, अबे चूतिया हो, खेत वैसे नहीं कोई खोजे, खेत बैनामा हो तो तब खेत को हम ई सब जानते नहीं, हम खेत लइके। बिना बैनामा खेत कोई के होते नहीं। हम आज अपन खेत बना झूठ में काहे बोलत है बे? काहे बोलत है बे? काहे बोलत है बे? एक बात सुन ले, जे तारी आई जुरते मार दे कटिन जी। तू बाजो, अब इनका मारा। अबे खेत के दोसर खेत ले ले, हाँ, खेत दोसर ले ले, हाँ, खेत ऐसे। खेत हमार खेत लेके तब जाब। अब इनका मारा। अब इनका पीट दो। मारो। मारो। अरे भैया, छोड़ दे यार। अब खेत नहीं है। अब खेत नहीं है। मार, मार, भगा, भगा, यहाँ भाग, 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 भाग। पेट डारिन सारे नाई राखिन। मारे। तेरे खेत कब्जियावे ना जाब। मेहरारू रहे चाहे भाग जाए की फोटो। लायो खेतवा हो? हाँ। लायो? मार खाए गए हन। अब क्यों मारा? अरे बहुत मारे नहीं। कोनो गलती किया हुई? खेतवा कब्जियावत रहे, गलती का करे ना? तो दूसरे काहे कब्जियावत? तीन तो कहे रहे। तो हम कह रहे हैं तो खरीद लेके आओ, कब्जियावत ना कहे रहे। ए, रुपया कहाँ रखा है? ए, जब तोरे ठे रुपया नाहीं रहा, ना घर है, तोरे ठे सूप वाला घर बनाया हो, तो काहे हमें विदा कइके लाए रहे? तू उठो, जाओ, हम तोरे खातिर मार ना खाए पीबे। हम वैसे तो जाई। हाथ वाथ नहीं ठिका है। हम जाई। हाँ, जाओ। जाई। जाओ। हाँ, तेरे मुंह पर एक ठो कुकुर ने मूती। जा, जा, तोरे इतना बहुत मेहरारू देखे ना, उठाओ, जाओ ना। ढकेलो ना, तू का अब बलात्कार 76 में फंसा देबे। भाग जा। खेतवा साथ धोए, मारो खान मेहरुआ चले गए। अब कोई खेत में न बाझे आवे, नहीं मेरे मेहरारू लेवे भैया।